जौन होता, होता, और नहीं तोहे न बुढ़ऊ, तोहे तो ऐसे टटका दी ना, तो चला अरे, हमहू एक दिन गर्दनो तोहार दबाई देब, समझू? ए, देखा बुढ़ऊ, हट के चला जाए, ज्यादा हट के चला जाए। ना बोलत ही, ना बोलत ही। देख लो, हाँ, देख लो, तनी देख लो, तोरे सामने देख लो। देख ले, तोसे बढ़ के तू ही बोलत है। बढ़ के बोलत है? और का? एकर मतलब तो हम कुल मिला चाहत रहे कि हम मर जाए, यार। हमार जीजा उहाँ कमात हन, पैसा भेजत हन, तब हम खात ही, तोहार कमाई ना खात है। हाँ, तू जीजा तोहार पेड़े में से लटक के आई रहे ना, पैदा तो हमही करे रहे हो ना। पैदा भले तू करे रहे, वही ना चाहत रहा तो के तू का डाउनलोड होई कर रहा का? तू तो पैदा कर रहा। हाँ, तो हम उन्हन की नाई, तो उन्हन की नाई बेशरम ना आई, समझी? हाँ, देख रहा है, केतना तो वैसे शर्म से बोलत है। हमें पता बा जौन मड़ई में नंगाई सोवत है। हाँ, देख ले, देख ले। अरे राम रे राम, चली तनका घूमे आई। यह देखा, एन्हई दिन रात, एन्हई सबके चटनिये चाहत है। का रे, कैसन ई चटनी पीसत है का हमें? खटाई खाऊ का? चटनी तोहरे देखात हौ? तब का है? मसाला पीसत है। ई मसाला कैसन इतनी टाइम पीसत है ते? कजलवा के दीदी आए हन जनता राय। तो उ मसलवा खइहे का हो? मुर्गा बनवे जात है। हाँ। भैंसिया घमवा में परी रही बान्हे है। हाँ, तो भैंसिया हमही बान्हे लाए है। ओकर दीदी आई है, तो का करा, तू जाए के बान्ह नाहीं सकत रे, इतना ना कह सकत? अरे, तो ओकर दीदी आए हन, तो अपने दीदी के लगे बैठी हो, बान्ह देबत कतौ। दीदी के लगे बैठे हैं, दीदी उनकर कतौ भाग जाती 10 मिनट अगर बान्ह देती तो। रोज रोज मनई आवत है। अच्छा, ई तई बताओ, कवन जरूरी मुर्गा बनावे के रहा रे? आए रही ने, एक आध घंटा में चली जाती ना भाई ने घूम टहर के। और हाँ, कह दी लिजाए जइहे दहिया पारी ओके। हमरे यही ने, हमरे कपारे पर नाचे बिना ओके छोड़ के जिन जइहे। समझी? हम जाते भैंस बांध देब, लेकिन ओके कह दी तैयार वैयार हो जाए और चली जाए साथ में। का करे के जाए? कैसन का करे? चली जाए चाहे, हम जाते भैंस बांधे और जाए ना जाए, वो अपने घरे रह जाए। अगर न गई ना तब आज हमार नाटक देखत जाए, तब बताई थे हम। हाँ, जा, जा, पहले भैंस बांधे जा। अब आई हो तो कम से कम 3-4 दिन रहतू काहे ना? हमें देखा तू, कम से कम 1-1.5 महीना होई चलत इहाँ रहे। और देखा तू, जब से दीदी गई बाटे है, तब से हम इहाँ आए के है, एको काम लेकिन ना करी। हऊ जौन बुढ़वा ना हऊ, उही के जाना ना, चढ़ाई बढ़ाई के बुढ़िया से कुल कमवा उही बुढ़वा से करवाई था। बुढ़वा बहुत नीच हो गई है, जहाँ देखे ना तहाँ नंगाई उलट जाए, जहाँ देखा तहाँ कुछ कहीं को जहाँ देखे नंगाई उलट जाए। जैसे हमें ना आई, रूमवा में जब रहत है ना, त नंगाई उलट जात है। मान ला सब आवत जात रहत है तबो ओकरे लाज ओज ना लागत, एकदम बुढ़वा बेशरमई है, बुढ़ाई दइया, एकदम जवानी ओकरे उबाल मारत रहत। का कह के रूमवा में जाती था? तो मतलब जैसे अब घर बाटे, कोनो सामान उमान ले जाए के होत तब? जब जाना का सुता है तो जाबे न करे ना। हम ना जानत रहे, इसे एक दिन सामान लेवे जात रहे है ना, तो नंगा ही ओला रहा रहा जाके। तब बताए रहे इनके मम्मी के, तब बताए रहे ना, तब खूब झगड़ा करवाए रहे, खूब मारे रहे। कुल काम उन्हीं से करवाई थे, एको हम ना करे। जब एको काम ना करते चलते कहाँ 2-4 दिन में घर में रहो। दीदी कहत रहे ना, ए मम्मी, कहाँ जात हुआ हो बैठा बैठा? का ले अरे, कटोरियो में? तोहर दीदी आई होगा मुर्गा बनावे। मुर्गा बनावे। मुर्गा हम ना खाई। तब का खात? पनीर सनीर भले बनाओ तो मुर्गा हम ना खाई, मुर्गा कहाँ खाई खाए? पनीर जो बनाए देब ना, मंगा के धरे है। अच्छा, तब ठीक है। चला अच्छा ठीक बाटे, तू जा बनावा, हम आवत है रोटी वोटी बनवाई दू भैया भाई। चला ठीक। ठीक बा? कहत रहे ना, दीदी कहत रही कि जब तक हम आई ना, तब तक हमरे घरे से तू जाऊ जा। यही के नाते हम रुकी गई, और नहीं तो चल दे। वैसे भी एको कामो ना करे। अरे भैया रे, अरे करी मौसी के लिलगा ले जाए, इन्हन के कहत रहे कि भैंस बांध दे, अब तक तई ना रहा होता, ती खपा ना आवत, हम बांधे आए, का बताई? जानत है कि मारत है तो का करे एकरे लगा, अब तक ना रिश्ते खपस ना आवत। अरे बच्ची का करी, उन्हन के कहे बंधवा दे, लेकिन घाम में छपियात रही, हम कहे लियाए छाहे बांध दे, लेकिन जा चल रे, जा बच्ची। घरे चला। चल, चल, ठीक है, आज नहीं सबके हम बतावत है। अरे राम रे राम। बुढ़वा ने सोचत है कि हम यहाँ से चली जाई, लेकिन हम जाब थोड़ो ना जब तक दीदी नहीं आए। तबे कहाँ दे चला, 2-4 दिन हमन यहाँ रहा तन। चले के हम चल दे, लेकिन जानते ही जौन खड़ूस बुढ़वा बाटे है, यहाँ रहे ना तो बूढ़ा जौन बाहिन ना उनके जिये न दे। जब तक हम बाई तब तक ओसी काम करवाई थे। और बूढ़ा बाटिन तबो जना आराम कर लेथिन हमरे नाते कुछ। अरे तो दू जने मिल कर लेहे आपन ना। काव कई लेही बुढ़वा, जब तक अगर हम रहब ना तब तक काम ना करे, मतलब करे। और अगर का भा? नहीं, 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 का करे चुप करावत हो? कह लेबै दा, कह लेबै दा। यह आई हो ना, पहले ई देख ला कि तोहार एक बहिन हो गई, उ मुंबई जाए के हमरे बेटवा के साथे है और इन्हें भेज दे हमरे कपारे नाचे बिना। तू चाहत रहा तोरे साथे जाए का मुंबई, मुंबई? अरे हमरे साथे का करे जइहैं? भैंस बांध दे होती आज तो हमार जान ही ले ले होत भैंस। मर गया होता तो का लइके जाता, का लइके जाता, चला गया होता तो। देखा, देखा कैसे बोलत है, देखा एकरी हरामी का आँख मारे कैसे बोलत है, देखा। देख ला, देख ला। पहले देख ले, एकर देख ला आदत, तू हो बहिन बड़ी ना, देख ला। ऐसे बोलत हन तो का करी? रोज भैंसिया तू बान्हत रहत, आज कैसे तुहाँ कचर दे? हाँ, तू तो हमार बोली है के निकले ना, कुछ कहब ना, तब तक तू हाजिर हो जाबू। तोहर मुर्गा बन के का? आय? एकर माने जौन होगा कि तोहरे दुआर मनई ना आवे, हम जब तक ना रहब ना। मनई आवे तो ढंग के आवे आदमी, अगर ऐसा आदमी आई है तो हमें ना जरूरत है। का भा है ऐसा मनई? आय? का भा? यही तो आज भैंस अगर चढ़ के मारी ना होत तब का होता है? रोज चोरत बान्हा था ना, चढ़ के मारा। भर्ती रहता बस, उससे ज्यादा का? हाँ, तो तोहर मौसा होते न दवाइया तो करावे ना पैसा लेके। तो तोहार तो उचित ना। देख ले, देख ले, आई हो तू ना, आज आई हो, देख ले कैसे बोलत है। देख ले का, तू का से मनई जरूरत ना हो, का हम कह रहे का भैंसिया मारे के? बांध सकत हिन कि ना, ई खाली तू बताओ नहीं हमें। बानी, तोहार भैंस हम बानी। का करे बिना आई छऊ? आय? खाए के मोटाई यहाँ हाथी हो जाई है। हाँ, आय? हाँ। ना यार, ये पहले खियावत है का? रोज रोज मनई नैहरे ससुरे से ना आवत है। तू जा, तू जा, तू आपन काम कर, तू। महीना, साल भर, 6 महीना में एक ही दिन आवत। साल भरे में एक ही दिन आवत है ना, हाँ। तो आवत है, कुछ काम धंधा करत है, तो अच्छा लागत अच्छा, है। ई बैठ के बतावा। खाए गजर गजर ना आवत है। तोहार त खात नाही, तू कमाई खियावत है का? सुबेरे से लेके संझा तक ड्यूटी करे जात है, ड्यूटी कई के खट के आवत है, तो कुल पैसो हमरे आगे धाई देता कि हमें मार लिया दे देता कि हला तू खाए के मोटा। हाँ, तो तोहरी नहीं बात ऐसे, ऐसे हमें गांड टेढ़ कई के ऐसे बात ना करे यार, समझे जवन आई हो बतावे। अरे नहीं भाई, का है चौधरी आने करे, समझे? हाँ, बतावत है, गांड टेढ़ के बतिया, तो देख ले, इनके लाज लागे, कैसे पहले बतियावत है। तोरे जलन होत हो का? जलन हमरे ना होत रे, हाँ। हमरे केथा जलन होए? हमार जौन दीदी आई है ना, उहे तोहरे जलन होत आटे। दीदी आई है तो तोर दीदी नाहीं देखत है, हाँ, तो खाली बैठ के खाती। देखत है, देखत है। तो हाँ, यहाँ कि केतना कवन आवत जरूरी रहा, तू अपने मड़ई में चुप मार के बैठा रहा होता। हाँ, मड़ई में बैठा रही ताकि वही घमवा में जर के मर जाए भैंसिया, तब ठीक रहे। भैंसिया बांध के वहीं बैठ जा, वहीं का करे यहाँ? हाँ, तू घरवा बैठ गई भैंसी बांध के? मड़ैया में अपने। अरे तुहू अपना यही मोटकिए कि नहीं, तुहू वैसे ही हो, तोहार तो जय बहिन जय जेतनी मिले हैं कुल वैसे ही है। देख ले, एक मिला देख वहाँ ले। जाए के खाली बैठ के राज कराई जाए हो। शर्म ना आवत तोहरे घरे केहू मेहमान आवत तो ऐसे ऐसे एक काम करा, तोहार हाथ जोड़ा था, तू चली जा, तोहार हमें जरूरत हमरे घरे ना आवे, आई है ना, नहीं साथे तू चली जा। समझी, तू रहा जी नहीं हमरे। तो जाए के बाद तो तू जाता काहे ना? हम ना जाब, तोहरे दीदी के हम का करे जाए, तू जा, हमार अरे, हम तोके लियाई ना जाबा। हम जरूरत ही ना तोहरे घरे जाए के, समझू? तोहरे घरे आवहू लायक नहीं, नहीं हम मुतहू ना आवे लायक। हाँ, का करे आई हो, चली जा, तूने का करे आई हो? कहा दीदी, हमार एकदम सही कहा। का सही कहा तो हो? पता नहीं कैसे ये घरे हमार बियाह होई, हमरे दीदी के बियाह होई। अरे, तू झूठा बिना मूड़ के खाली बूढ़ा के नाते के जान लो, मम्मी के नाते जौन होता, होता, और नहीं तोहे न बुढ़ऊ, तोहे ते चल, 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 चल। अरे, हम हूँ एक दिन कर देनो, तो हाथ दबाई दे, समझू? ए, देखा बुढ़ऊ, हट के चला जाए, ज्यादा हट के चला जाए। ना बोलत ही, ना बोलत ही, देख लो, हाँ, देख लो, तनी देख लो, तोरे सामने देख लो। देख ले, तोसे बढ़ के तू ही बोलत है यार। बढ़ के बोलत है? और का? एकर मतलब तो हम कुल मिला चाहत रहा कि हम मर जाए, यार। हमार जीजा उहाँ कमात हन, पैसा भेजत हन, तब हम खात ही, तोहार कमाई ना खात है। हाँ, तू जीजा तोहार पेड़े में से लटक के आई रहे ना, पैदा तो हम ही करे रहे हो ना। पैदा भले तू करे रहे, तू ना चाहत रहा तो के तू का डाउनलोड होई कर रहा का, तू तो पैदा कर रहा? हाँ, तो हम उन्हन की नाई, तो उन्हन की नाई बेशरम ना आई, समझी? हाँ, बेशरम नहीं है, तो वैसे से बोलत है। हमें पता बा जौन मड़ई में नंगाई सोवत है। हाँ, देख ले, देख ले, देख ले, आदमी नंगा सुना रहा है कि कैसा सुता रहा है। तो का करे, देखे आई रही है। हम सामान लेवे गए रहे, हमरे शौक ना रख चली, तोहे देखी, तू गाल खोल के सोवत, तोहे देखब। सामान ले जा रही तो ऐसे चली आई, का करे, दुनिया बाटे जब वही सामान वही खोल के सोवा रहबा तो देखी ना, जे जाए ओकरे कौन जरूरी है कि जाए के रह रे, हमारा बड़ा इनका करे के अगर ना गई होई, भैंसिया के बांधत, तोहर बाऊ आइक बनते। तो होसे कम मोटका क्यों जीत ना पाए, एक काम करा, इन्हें लिया के जाओ, हमरे आँखी के सामने शाम तक दिखाई दे। हाँ, तो हम ना जाबे रहे, दुई बहिन तब जाए। नहीं, ना जरूरत है, जरूरत हमार जब तक मन करे हम तब तक रहब। तोहे अगर ज्यादा दिक्कत हो तो तू चला जा कतौ। का है बुढ़ऊ? ओके कहा था लिया जा, हमार गोड़वा के दबाई पीरात है। हैं? के दबाई? गोड़वा तोहर हम दबाई देब। एक, लेकिन अरे बाप रे, तो पता बस संझा टाइम सोई जइही, त अगर उठावे लगा खाना खाए ला, पानी, खाना खाए बदे त उठ के जइही। ओकर बाद अच्छा, एक बात ई बतावा, एके कवन जरूरी हवे? अगर हम रात में सूती थे, एके कवन जरूर बीचे में आए सूते के, पहले ऐसे पूछा। हाँ? तोहरे लगवा आके सोई थे कि तोहरे ऊपर चढ़ के सोई थे? तो बीचवा में का करे सुता थी? ओके कहबी बूढ़ा तू वहाँ सुता, हम इतना सुताई देबी, बीचे में तकिया रख के कहबी हम यहाँ सुता। हाँ, और का, काहे के ना सोई? देख ले, ये कुल है। डेरात ना, डेरात ना। हाँ, डेरात है नहीं, सबके तो ये डरवावत ही ना, नहीं रात में के आई जाते डरवावे यार। अरे बाप रे, चुरैन देखा थी का जानता है, तोहार तो सकल रात के ऐसे जे देख रहे तो डराई जाए। का करे तब सुता थी हमरे लगे, का करे जी तब? करे? हमरे कौनो शौक ना लगी है तोहरे लगे सोवे, ठीक है? आज तू अपन बोरिया बिस्तरा लेके जंगले में चला जाया सोवे, हम और मम्मी ही मड़ई में सोई लेबै। मम्मी और तू बजाय भाड़ में, आज तू हमरे घरे चली जाओ, बस हम ठीक हम ना जाब, जौन जाए करत बने तौन कइला, हम ना जाब, इही रहब, देखी तू का करत है। आया है बड़ा बतावत हिया। ई बुढ़वा सही में बहुत बेकार है। ई बुढ़वा क्या पहले रहू, हम तो एक दइया ना, 1000 दइया के सोचे हम जानत रहे कि बुढ़वा ऐसन निकरे। अच्छा, तो मुर्गो बन गया कि नहीं? चुरत हो। और पनीरिया? पनीर तो चुरत हो, एक और मुर्गा चुरत, एक और पनीर। अच्छा, चला हम आवत ही, आटा सान के फिर रोटी बनाई देते हैं। चला, ठीक है। है नहीं ते, बुढ़वा एकदम दिमाग खराब कर देता। अब देख ले तो वहीं आई हो, कैसे कैसे तुमसे बोला जाता है। ऐसे जब से हम बाही तब से हमार जीव खात है। आ तू बहुत कुछ कम ना हऊ, हाँ, तो हम ऐसे बुढ़वा सामने बोलत रहे, लप दे मारे ओरे लागत हूँ। हाँ, तो का करी तब, वो आजू का आदत ना हो ना हमार। जा, हाँ, रोटी बनावा, हम तब तक सुते नहीं, हम जाती घरे। ठीक बा, हम जाते ही, अब रोटी बनावा, तू सोवा ही। हाँ, जल्दी बना के लेके आवा।